बढ़िया से। अरे छोटका मंझिला कइहाँ एडमिट कराई दीन हॉस्पिटल मइहाँ। हाँ, अरे उनके पीरा बिथा हुए लाग रहे, जानो डेट नंगचियाई गए रहे। आ जाओ, नहीं हम काव काव समरबे, घर का करी के बाहर करी, हमरिया कुछ समझ में नहीं आवत है। आ झिनकुआ के बप्पा के तो जनतुए कामचोर है। अच्छा चला ठीक है मटकनौ, वहाँ हॉस्पिटल मइहाँ वहाँ ख्याल रखियो, हियाँ चाहे परा रहे दीन्यो। झरखन काकी कइहाँ बोलाई लियो, माजे देखा कहू अपने भैया भतीजन का कही तो छाँड़ि आओ चला हमका। अउ का कहत, बाइक वाइक है नहीं ना, अउ साइकिल से कहि दिया चला जुड़े जुड़े छाँड़ि आओ चला तो हम चलिए हुए। अउ हुइयाँ का टेंशन ना लियो, ठीक है? वहाँ जा हॉस्पिटल मइहाँ जा, ताला मार दियो, हियाँ घर का टेंशन ना लियो। अरे अम्मा, टेंशन न लई तो का करी? हियाँ हरहा भैंसी गोरू है को करी फिरी। ई खातिन चली आन रात मइहाँ चारा पानी, अउ सब कुछ करे के रहा, भैंसीवा छोरे बांधे के रहा, दूध लगावे के रहा, तो चली आन, नहीं हम तो हॉस्पिटल में रुकी थे, झिनको के बप्पा कइहाँ छाँड़ि आन हुए। अच्छा चलो ठीक है, रोटी वोटी बनाई लियो मोटकऊ, कुछ बनाई लियो, पराठा सब्जी वब्जी बनाई लियो, कुछ बनाई लियो, अउ फोन करके बताओ का हाल है, कब तक होई, नंगचियान कि नहीं नंगचियान? अबे डॉक्टर से बात करियन ना है, आ जौन हुआँ बहन जी है नर्सीवा, उ कहिन कि अबे 2-3 दिन एडमिट करे के पड़ी, अबे डेट लंबी है, आ इनके पीरा हुए लागी जल्दी, त अबहिने जौन ना होई, तब कहिन कि 2-4 रोज का, का कहत, वेट करे के पड़ी, वेट। वेट करे के पड़ी? अरे अम्मा, ओका का कहत कि इंतजार करे के पड़ी, इंतजार। मोटकऊ, नहीं अंग्रेजी आवत तो काहे बोलतू जबरदस्ती? अच्छा चलो ठीक अम्मा, हम बताई दीना, अब 2-4-5 रोज लागी एडमिट करे के परी हुआँ, तो ई खातिन कही तुम चली आओ, चाहे तुम हॉस्पिटल में रहि लिहो और चाहे हम रहि लियाबे अपन, एगो जना घर का कर ले, एगो जना बाहर का। आ फोन करियन है मझिला के नैहरिया कहिया, ओके बहनीवा कहिया बोलवाई लई, तो थोड़ा आराम रही, कम से कम घर में संभारिए तो रही। हाँ तो का कहिन वही के मइके वाले, पठइहैं कि ना पठइहैं? पठावे के तो कहिन, देखो आ जाए तो। अच्छा चलो ठीक, हम बासन मांजित रहन अम्मा, फिर जाई हम हॉस्पिटलवा मइहाँ बनाई लई कुछ पराठा सब्जी पूड़ी उड़ी लइके चली जाई, खाए ली अपन दोनों की दोनों। ठीक, अच्छा रखो, जल्दी जल्दी काम कर लिए, लइके जा रोटी, भूखी होइहैं सब हुआँ। का करी बहिनी, हमार तो बड़ा छीछा ल्यादरी। अब कहाँ है छोटका मंझिला कहिया ये एडमिटवा करायन हुआँ, हुआँ अस्पताल मइहाँ। अब वो का कहत, डॉक्टर कहिन कि जौन है कि 4-5 दिन अब लेट लागी, अब जौन है कि डिलीवरी का टाइम है, मगर इनके पीरा बिथा दूनन का हुए लागे तो छाँड़ि आयन हुए। अब का करी, हमार तो टांगन नोचनी बहिनी। अब बताओ, हियाँ दुइ दुइ ठे हरहा भैंसी गोरू है, अब हियाँ चारा पानी करे, घर में कहू नहीं ना। हमारी बूढ़ा चली गई अपनी बहिनी भैया भतीजन खिया। अब का करी, अब बोलान है मंझिला का बहिनी का, बहिनी देखो भाई आ जाए तो। हाँ बहिनी, ई बीच के डिलीवरी केसन मइहाँ जतने जनगर मनई घर में रहे, कहू का कर लिए, कहू का कर लिए, आवे तो फिर काम धंधा बहिनी। आ जाओ डिलीवरी होई के घरे आ जइहैं बहिनी, तो घर में दिन भर खाना बनाओ, हरीरा मंजीरा बनाओ, उनका टाइम टेबुल से खाना दियो, या दियो, वा दियो, दवाई दरमत दियो, चावल न दियो, भात न बनाओ, यह सब लाग रहत बहिनी, बहुत धंधा रहत। जब तक निकासन नहीं हो जाता बहिनी, नौमन धंधा, नौमन धंधा, जान ऊबि जात। मगर बहिनी चला खुशी है। हाँ बहिनी खुशी है कि कम से कम चला हमरी जौन है दुइ दुइ ठे लल्ला इहे मान नान नान बढ़िया घर में हमका बड़ी अम्मा, बड़ी अम्मा बोलइहैं, त हमहू कहिया बहुत खुशी है बहिनी। हाँ, ई खातिर दौड़ दौड़ करीत है, मगर यह डेरावा करीत कहूँ थोड़ा पतरी वतरी न होई जाई। जाए रहन बहिनी हॉस्पिटल मइहाँ खाना वाना रोटी दाना बनाए के लइके जाई। बहिनी बड़ा वेट करे के परी, अब 3-4 दिन बाद ही डिलीवरी होई। अब देखो कहि के का हुआ त बहिनी, एक जन इनके बिटिया है, एक जन इनके छोटकई जन इनके बेटवा है कलुआ, आ मंझिला के पिंकीवा है, आ इनके लड़िका कौन औला है, उनके लड़की कौन औला है। देखो बहिनी भगवान का दिया थे कहि के। काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुन घुनवा मंगाई देब हो। काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुन घुनवा मंगाई देब हो। हाँ बहिनी, बहुत खुशी का बात है कि चला हमरे घर में दुई दी मेहमान आवे वाले नन्हे मुन्ने, बहुत खुश है नाजू। हाँ बहिनी, काम धंधा चाहे जौन पड़ जाए, लेकिन हमरे घर बढ़िया भरी जाए खुशी से माहौल। चली बहिनी, रोटी वोटी बनाए लई, चली अस्पताल कइहाँ लइके, फिर जौन है हुआँ मिला जाए सब जने, देखी का हाल चाल है। अरे मोरे अम्मा, अरे मोरे अम्मा रे। मंझिली, ए मंझिली, अरे कहाँ गई नर्सिया? कहाँ गई डॉक्टर वाक्टर? काहे ई बीत परी है? वैसे सीधा सीधा पहुड़ ना, काहे ई बीत पहुड़ी है? तकिया वैसी रखी, पहुड़ी ऐसी है। अरे बड़कई जिज्जी, भले करी तुम आ गई। बड़कई बड़कई जिज्जी, हियाँ कउनो सुनवाई नहीं ना, हियाँ कउ सुनत उनत नहीं ना बड़कई जिज्जी हो। राती भर चिल्लाने न, बहुत परेशान रहन, कउ देखायु नहीं आवा बड़कई जिज्जी। का करी बड़कई जिज्जी, हियाँ से लई चलो कहूँ का जैसे, कउनो सुनवाई नहीं ना। डोली बहुरिया वाले हॉस्पिटल में यहाँ लई चलो बड़कई जिज्जी, सरकारी वाले हॉस्पिटल में हम ना रहबे। कहाँ गई नर्से वर्से, कहाँ गई डॉक्टरिन का, त अबहिन हम बताइत है। ए डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, अरे कहूँ सुनत हो, चले आ, अबहिन तुम्हार हम दाढ़ी मोछा उखाड़ित है, जौन हमरे पेशेंट का यहाँ हाथ तक का नहीं लगायो। अरे क्यों इतना तेज तेज से चिल्ला रही हो भाई? हॉस्पिटल में एक मरीज थोड़ी ना है, मरीज बहुत सारे पेशेंट हैं, क्यों इतने तेज तेज गला फाड़ फाड़ के चिल्ला रही हो? ये डॉक्टर साहेब, एक बात हमार सुन लियो, तुम्हारी हम दाढ़ी मोछा सब उखाड़ द्यावे, हाँ। हमार पेशेंट राती भर चिल्लान, आ तुम यहाँ देखल तक का नहीं आए, तुम्हारे हॉस्पिटल में यहाँ आगी लागे। अरे बहन जी, अभी इनकी डिलीवरी का टाइम है, दवाई ववाई दे दिया गया है, अभी 2 दिन बाकी है डिलीवरी का। अब थोड़ा धीरज रखो, धैर्य रखो, इंतजार करो थोड़ा, इतनी हड़बड़ी नहीं की जाती, नहीं तो कहो ऑपरेशन कर दें। नहीं बड़कई जिज्जी, ऑपरेशन ना कराया बड़कई जिज्जी। ए बड़कई जिज्जी, हमरे बहुत डर लागत है बड़कई जिज्जी हो, बहुत पिरावत है। चुपा रहा, चुपा रहा, थोड़ा पीरा तो सहन का पारी, चुपा रहा। बाकी तुम डॉक्टर साहिब, सुन लियो कान खोल के, अगर कउनो तरह हमारी पेशेंट के, हमारी देवरानी के कउनो प्रॉब्लम होई ना, तो तुमका हम छोड़ब ना डॉक्टर, जानियो। ऑपरेशन नहीं करेगा, नॉर्मल डिलीवरी कराओ, नॉर्मल डिलीवरी हमारी देवरानी का। अब ये एक जनिन का यहाँ कहाँ एडमिट कर दियो, हम कहे ना दोनों जनिन का बेड साथे डारियो और दोनों जनी साथे एक कमरा में यहाँ रखायो। अरे तो बहन जी, इस कमरे में जगह नहीं है। अब दूसरी तुम्हारी जो है पेशेंट दूसरे रूम में है, रूम नंबर 2 में। और उसमें जो है कि अपना जो है कि बड़ा रूम है, चार पेशेंट उसमें भी हैं, उन्हीं के साथ वो भी है। अब इसमें जगह नहीं है तो क्या किया जाए? हॉस्पिटल में थोड़ी दिक्कत है, जगह की प्रॉब्लम है। अरे तो हॉस्पिटल में प्रॉब्लम है तो हम का करी? अरे जौने में यहाँ चार पेशेंट रखे, वही में हमारी दोनों देरानिवन का यहाँ रखी दे तू। समझ से बाहर, एमए बीए पास, का कहा तू का डगडरी करियो, मगर दिमाग अकिल नहीं ना, बिल्कुल भैंस बराबर अकिल, हमका बतावे के परी अकिल। अरे ये क्या कह रही हो तुम? यहाँ डॉक्टर हम हैं कि तुम हो? जिस हिसाब से पेशेंट का नंबर, रूम नंबर दे दिया जाता है, फिर बदला नहीं जाता। एक पेशेंट नहीं है, हम यही थोड़ी ना करा करेंगे, बहुत पेशेंट हैं। चलो हमरे पेशेंट का चेक करो, चेक करो कि कितना टाइम लागी जौन है डिलीवरी में यहाँ। अब हमका पंचन का इतना टेम नहीं ना कि यहाँ 4-4 दिन ले परी रही, बैठी रही। हाँ ठीक है, मैं अभी चेक कर लेता हूँ। हेलो, हेलो, अरे वो ले आना यार चेक करने वाला। हाँ, पूरा बॉक्स मेरा उठा के लाओ। ए डॉक्टर साहब, ई फोन पर बात करत कि हमरे पेशेंट का चेक करत हो? अरे बड़कई जीजी, हमरे राई से नहीं होते बड़कई जीजी। ए बड़कई जीजी, हमका घरे लेके चलो। अरे बहन जी, डॉक्टर हम हैं कि तुम हो? हमका अपने हिसाब से काम करने दो, नहीं तो सब काम गड़बड़ हो जाएगा। हम जा रहे हैं, अभी 15 मिनट बाद आएंगे, अब हमारा लंच हो गया। अरे बड़कई जीजी, अरे कुछ करो बड़कई जीजी, यहाँ के डॉक्टर बहुत हरामी, सुनते नहीं ना। ये डॉक्टर साहब, ये कहाँ का जा रहे हैं लंच करे, कहाँ का? हमरे पेशेंट का पहले चेक करो, वही के बाद ही जाए द्याबे तुमका, नहीं आज भूखन मराई द्याबे तुमका, हाँ जाने कि नहीं? अरे बहन जी, हमका खाना खाने दो, हम सुबह से लगे पड़े हैं पेशेंट चेक करने में। हमका खाना खाने दो, फिर तुम्हारी पेशेंट को हम चेक कर लेंगे। टेंशन ना लो, अभी टाइम है 2 दिन का। चलो ठीक है भाई, छोड़े दे तो जल्दी आओ खाना खाई के। अरे बाप रे बाप, इनके जाल में हम कहाँ फंस गए, इनके चक्कर में यहाँ।